का हो, तोहका तो यार हम सड़क छाप मिस्त्री समझत रहे, कैसे यार बना दे बड़ा जल्दी? कितना देत हा भैया? 500। नहीं, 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 10,000 रुपये दे। चाहे जैसे भी हो, हमार गाड़ी बनवावा, हमका बहरे से मिस्त्री बोलावे पड़ जाए, चाहे 500 के 10,000 लाग जाए, हम पीछे ना हटब। तो ओहि हिसाब से भैया इज्जत पानी गंवावे कुछ तो चाहबे करी, 10,000 रुपये से कम ना ले। बतावल साला, ऐसी ना छेद हो जात है, एक कांटा छेद हो गया सार। अगला जोन पंचर बनाए रहन ना, हमका लागत पंचर कमजोर बनाए रहन। अब ये जा बार बार लीक हो जात है। का बताई हम, 5 रुपये पानो खराब हो गया करे चक्कर में, जब से खाए यही तब से काम ना हो पाई। ओकर तो कोनो दिमाग लगावे के पड़ी। पान खाए सैया हमार। बतावल साला छेद ना होत है। का भैया, पंचर बन जाए? हाँ भैया, पंचर तो बन जाए। कौने में बा पंचरवा? अगले में। 1 मिनट रुका, बनवत है। आओ बैठे। ये बना दे, बनाइए। थोड़ा एक बाद में बनाओ, पहले तोहार बनाई दी तब। कहो भैया, ट्यूबलेस है टायरवा? हाँ, हाँ। अच्छा। हेलो, हाँ भैया। अरे यार, हमारे पास एको रुपया ना है ना यार। हाँ यार, बता तो ही, हमरे पास एको रुपया ना, आपे कसम खात है यार, हमरे पास एको रुपया ना है ना। बनौबे भैया, तू काहे रुक जाता? हाँ, है सब देबे यार। हेलो, हमरे पास भैया जहरो खाए के पैसा ना है ना, कहाँ से दे दी तोहका? हाँ, फोन रखा यार। का बा भैया, बनौबिया? का बनाई यार, बतावा। एक बात हमका साफ साफ बतावा तू, तोहरे लगे पैसा कौड़ी बा कि ना, कि वैसे मुँह उठा के चला आया पंचर बनवावे? अरे यार भैया, हमरे पास बहुत पैसा है, तू पंचरवा तो बनवा। तब फिर फोनवा पे का कहा था, हमरे लगे जहरो खाए के पैसा नाहीं ने? अरे भैया, ऐसे मनइये है, लाई लेथन, उधार देथन, 6 महीना बाद देबो ना करतेन, तो इनका ई सब कहे के पड़ा था हमका। अच्छा, एका मतलब के उधार मांगत रहा? हाँ। तो यार, इस तरह बताओ, उहे हम कहे जौन है तो पहिल कस्टमर है, अबे बोहनी ना भाई, पता लग काम कराए ले, पैसे ना दे, तब तो हमारा यल लाग गया। नहीं यार भैया, बनवा जल्दी, हमका जाए का है जल्दी का, तो यार जल्दी करा। अब देखा भैया, आए हैं हमरे दुकानी पे, तो बढ़िया एकदम एक नंबर पंचर बनाओ, दोबारा लीक ना हो पाए। थोड़ के समय दे बस, काहे खाल बोलो, पता लग ए छेद एक बजाय वो छेद में कह दे तो दिक्कत हो जाए। हाँ ठीक है, जल्दी करा। हाँ, और वैसे कहाँ जात रहा भैया? अरे हम जात रहे कोनो काम से यार, तोका का करे बताई? अरे यार भैया, हमका ना बतावा, एक काम करा, वाह, उहे दे जा तसलवा तनी तो पनिये डाल के चेक करी कहाँ बा पंचरवा। खाना ले, जल्दी करा। अरे यार भैया, अस्थाई हो जाए, हमका बताई फिर। बनवा तो एक नंबर पंचर बनाऊ। हाँ, ठीक। ओ हो हो, या बात है, धैर्य भैया। का हो? हाँ भैया। एमा कवन चीज है जोन धस गया है, जोन इतना बड़ा छेद हो गया है? पता ना यार। रुका तो, निकलते ना बस। का बा ऐसे लोग? अरे खीला उला लागत है यार। खीले होए, हमारे पड़ोसी ज्यादा से देख के ना रास्तों में गाड़ दे हो। अरे यार, ऐसे तो हमरे पड़ोसी बात है, ई दुकान खोले, बगली अपनो दुकान खोल ले। भैया जब से खोले ना तब से दिखाई नहीं पड़े। ये जान ले, उनकी देखी ना देखी के भगवान तो देखत है। हाँ सही कहा, पड़ोसी होबे करथन पड़थन तपा। और का? काम करा जल्दी यार तू। करते भैया, रुक जा, निकाले देबे। देखत है? अरे भैया, खीला ना सूजा यार, टेका देखा गाड़ा जनातो भाई, गाड़ा रहा होए। काहे खीला इतना बड़ा ना रहता, सूजा केहू ऐसे उल्टा के गाड़े में रहन लागत है हमका। अरे अब चाहे जोन होए भाई, ला पंचरवा बना देते ही भैया, 80 रुपये लागे। कहो, 80 रुपया? हाँ यार भैया, बहुत मोट पंचर है। अरे मोट हो चाहे छोट, एक पंचर के 50 रुपये जानत रहे, 80 रुपये तो ना जानत रहे हम। अरे यार भैया, एमा डबल टेप लागे, जानत है? अब चाहे जौन करे, मजबूरी है, देख पड़बे करे। हाँ, देख पड़े ना भैया, दे ओका। हाँ, दे दे। भाई, तो इसे यार हम बहुत बचा के रखे हैं। बन गया कि नहीं? रुक जा बे, फंसावे देबे। हाँ, फंसावे दे। भैया। हो गया भैया, लाओ। हाँ, ना ले। 50 रुपया है, 20 रुपया बाद में ले, हाँ, 30 रुपया। तब का कहे बतावत है, बनवा पैसा हमरे लगे बहुत आए, हजो हज जाए। बतावत है, इतनी देर समय लगाए ही भी ना हो। ये टाइम हम पहले पूछ ली, लगे पैसा कौड़ी है कि नहीं? हम 50 रुपये जान रही, बिना 50 रुपये लेके आ रहे, पंचर रहन तो। चलो ठीक है, मारा जौन आटे घाटा लगवा दे 30 रुपये, अगली बार आए तो ओकर दे दे। हाँ, ठीक है। हाँ। ड्राइवर, गाड़ी घुमाओ फट से। ओए, अरे गाड़ी घुमावे काते सुनात नहीं ना का? सुनात है मालिक, गाड़ी स्टार्ट नहीं होती है। स्टार्ट ना होती है? हाँ मालिक। तोसे यार यह करत है, जब हमका कतो जाए को इमरजेंसी में ना, तोहाँ से कोनो न कोनो समस्या आई रहे गाड़ी में। पैसा लेत रहबे जौन आटे गाड़ी मेंटेन करावे का, हमका लागत ओकर रख लेते हैं। आज हमारे करोड़ों की डील है, अगर गड़बड़ाई के ना ठिकाने बताए देते ही। अरे मालिक, गड़िया ठीक रही, बस सबरवा चल के आए, लेकिन भाई स्टार्ट ना होत गया। ई बिना कहते ड्राइवर तू से रख ले, मगर तोका समझ में नहीं आवत। अरे ड्राइवर का दिक्कत है भाई, गाड़ी खराब होई के तो होई गया है। ये बहुत दिन से बाटे, ये पैसा खाते हैं। तो भाई रहू बता देते ही। एक काम करा, जल्दी मिस्त्री बुलाओ यार। नहीं मालिक, ऐसा करा, मिस्त्री बुला ले, हम बेईमान है ना, हमका बेईमान कहत हैं मालकिन, ना ला चाबी पकड़ा अपन। अरे कहाँ यार, अब तू रोबा के भागा जाता है यार। नहीं जाए तो दूसरा ड्राइवर आएगी। ले अपन ले, हम जाते हैं। अरे यार, तू हमारा कहाँ करबे किन के? तो कह दे मालकिन के कम बोला करे ना, एक गड़ियो खराब हो जात। हो, बहरवा बतिया न होत का? होत मालिक, हमके बैठ के लगा ली फोन। नहीं, नहीं, ठीक है, जल्दी बोलावा। एक काम करा, चला बैठा तब तक। हेलो मिस्त्री। हाँ भैया। कहता यार, हमरे मालिक वाली गड़िया जो हम चलाए तो खराब हो गया, चलाओ तो बने तो बहुत जरूरी है। हम तुरंत आओ भैया, बहुत इमरजेंसी है, जान ला, लेट दिन के है। हाँ, बल्कि 500 बदली 1000 ले ले, लेकिन तुरंत आवा। हाँ, हाँ, ठीक है, आवा। तोका एक ना हजार दाईं कही गाड़ी मेंटेन कराए रहा, मगर तोरे समझ में ना आवत। अच्छा, मतलब हम मिस्त्री बन जाई, जौन कमी हो का हम बनाई? 10 मिनट टाइम रह गया, हम जाबे ना करब, ठीक बा, जा चला। अरे काहे के भैया फनफनाती है? गजब, गजब मेहरारू बा हमारी। एक तो साला का बताई हम, ऐसा टाइम पे धोखा देत गाड़ी ना, ज्यादा दिमाग खराब होएगा, गाड़ी घोड़ा बेच डाउ, पैदल जावा करिए जहाँ जाए को तब सही रहे। हाँ भैया भगत, का समस्या बा? अरे यार मिस्त्री, गड़िया स्टार्ट ना होती है। अरे यार, ये तो हमरे बाएं हाथ का खेला, मैं चुटकी बजा के कह दे। ये भी ना तोका बुला, रुका मालिक को बुला ली ना, उनके सामानो बनाई दिया। अरे यार, बुलावा। मालिक, मालिक आओ, मिस्त्री आ गया। हाँ, ऐसा गाड़ी जान ले भाई, सेकंडो ना लगा, देखते मान बना दी थी। हाँ, आओ मिस्त्री। क्या बात है ना? ए, हन मिस्त्री? हाँ मालिक। अरे इनका शकल देखत है, मिस्त्री हन कि लेबर यार? अरे मिस्त्री हन मालिक, हमारे दोस्त हन। अरे तोहार दोस्त हो चाहे जौन हो यार, हम कहत है ना गाड़ी हमारे अच्छे से अच्छे मिस्त्री से दिखाए, मतलब बाहर से मिस्त्री बुलवाए तो बनवावा। इनके बस के ना का सही कैले यार, वह निहादा सड़क छाप है ने हमका लागत। अरे बाबू साहब, एक बार पहले काम देखें तब फिर नाम जाने। मिनटो न लागे बाबू साहब, गड़िया खोलते मान बनाई दे, चुटकी बजाए के। का बताई, अगर चुटकी बजाए इस गाड़ी बन जात ना, फिर बात ही न लग रही। बजा दे चुटकी, मिस्त्री बन जाए गड़िया, बजा दे। एक बात सुन ले हमारे, अगर गाड़ी हमारे ना सही कह पाए ना तो ठीक होए ना, बता देते इनका मार के बहियाऊ। ठीक हो गए हो भाई मिस्त्री। हाँ, ठीक है, हो जाए यार भाई। हाँ, तो करा ना, का लफड़ा? ये भी ना तोका हम पहले बता देते हैं, रुपया चाहे 500 का 10,000 लागे, लेकिन बाहर से मिस्त्री बोलावा, अच्छे से अच्छे देखवावा, रास्ता में कहूँ खराब ना होइ चाहे। तो बाहर मिस्त्री के नंबर है ना मालिक। अरे यार, टेंशन न ले, हम बनाए देते हैं यार। चला ठीक है, बनावा, देखत ही, बैठत ही आए हम। अरे देखिए मालिक, कहाँ पैंचर रखना है, स्क्रैच आ गया यार भाई, और बिगड़ोगे तू। अरे यार, काहे टेंशन ले आ भैया, बोनटवा खोलत बताई। अच्छा ही बताओ भैया, सेल्फ वेल्फ बोलत है कि नहीं? ना बोलता। सेल्फ में कमी है, I mean. Self में कमी नहीं बा। तो बैटरी में? नहीं, देखा देबे यार, जब बताए यही 2 मिनट में बना देत है तो। अरे बनावा, देर होता है भैया, मीटिंग में जाए का है। अब देखा, अगर हड़बड़ी रहा करे ना तो हमका ना बुलावा करे। तोसी बताई, हमारा काम रहा धीरा का है, चाहे समय जितना लागे, काम एक नंबर होए। अच्छा बनवा यार। सादा ये गाड़ी के इंजनवा बाटे ही। आ का पेंटर रहत का, रंगीन रहत का? अरे यार। अरे देखा, इतना मोटा चढ़ा, टूटे ना कुछ। अरे भैया, वजन हमारे कई गोड़े बैठल केवल उठाए यही बस। हाँ, देखा, स्पीड ना हो तो गाड़ी पटा देते हैं। बिल्कुल ना है भैया। देखा हो, सेल्फ मारा ना देखा। बगल रहा, हम फोन चला जाता, अभी तो निकाले है ना? निकाले ही यार, मरबा सेल्फ हुआ। सेल्फो मारे यार। मालिक, बन गई गाड़ी, मालिक, गाड़ी बन गई। अरे मालिक, गाड़ी बन गई। गाड़ी बन गई? का बात करता है? हाँ मालिक, गाड़ी स्टार्ट हो गई। हाँ? अब चली। ए, उठा, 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 उठा। बैठा भैया, बैठा, बैठा, बैठा। बैठा, जल्दी बैठा। का हो, तोहका तो यार हम सड़क छाप मिस्त्री समझत रहे, कैसे यार बना दे बड़ा जल्दी? अरे यार भैया, दोस्ती कहे ना, तनिक समय देना, 2 मिनट में गाड़ी बना दे। हाँ, लगभग घड़ी देख, 5 मिनट लाग होई बस। हाँ, हाँ, बस। तो एक काम करा भैया, आप यार दिहाड़ी ले यार, हम चली यार, हमका लेट होता है ना। मलकिन आवा, गाड़ी बन गया है। कितना देत है भैया? 500। नहीं, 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 10,000 रुपये दे। 10,000? हाँ, हाँ। काहे कहो? काहे का बताई, जब तोहरे दुआरे आए हैं, हाँ। तो हमारे इतनी बेइज्जती करे है और हमसे कहा कि ये सड़क छाप है, का बना पइहैं? बतावा, इतना दिन से हम 15 साल से मैकेनिक सीखे, काम सीखे कि जो नाते गाड़ी घोड़ा बनाए दे, चल जाए, पर तू हमका हल्के में ले ले। अब कहा कि चाहे जैसे भी हो, हमार गाड़ी बनवावा, हमका बहरे मिस्त्री बोलावे पड़ जाए, चाहे 500 के 10,000 लाग जाए, हम पीछे ना हटब। तो ओहि हिसाब से भैया इज्जत पानी गंवावे कुछ तो चाहबे करी, 10,000 रुपया कम ना ले। 10,000 तो ना ना भाई। अरे मालिक, दे दिया, जैसे बहरे के मिस्त्री और 10,000 लेबे करा, दूसरे अरे काहे के दे दी यार, बहरे के मिस्त्री और 10,000? अरे हमार काहे के मतलब रहन ना यार, कि चाहे हमार 10,000 लाग जाए। तो यही तय कहा थे भैया, मान सम्मान सबके करे चाहे दुआरे, चाहे ज्ञान हो या ना हो। अब बतावा, कोई अवसर तो जो ना तो उनके चाहे गाड़ी जात, पता लाग हवाई जहाज से अवसर, ओके किराया, रूमे के भाड़ा, गाड़ी के भाड़ा, प्लस यहाँ खाना पीना के भाड़ा, कुल मिला के भैया तू 1,50,000 के खाले न जाता। हम आए, केवल चुटकी बजा, 2 मिनट में गाड़ी सही कर दे, और 500 रुपये देम तो का हिचकिचाहट होती है। नहीं, 500 देते। हाँ, ठीक है। आज के बाद भैया केहू के साथे जो नाते गलत व्यवहार ना करे, काहे कि इज्जत सबका प्यारी होत है, चाहे छोटा कारीगर हो या बड़ा। चल सही, धन्यवाद। ठीक है, ठीक है। मालिक, अब हम गाड़ी चल रहे हैं। ठीक है, ठीक है।